ई ना कहा जाए कि अकतान अकतान जाती है। अरे अकतान जाती है घर का, हमरे एक ठो नाती है छोटकी पतोहिया के, और बड़की पतोहिया के दू ठो बिटिया। अब छोटकी पतोहिया हमार बड़की पतोहिया के देखे खुश कम रहत है। अब काहे के रहा है, हमहू बड़की के देखे जरित है। बात ई है कि छोटकी हमरे देहे बाटे हमका दू ठो नाती, एक ठो नाती, अब वही दू ठो बिटिया, हमरे घर के चिराग वही अहीं, वही देहे हैं। जे हमरे घर का दीपक देहे बा, नाव वंश आगे बढ़ाए बा, ओका मोहाई कि उनका मोहाई मटका का। हाँ, भतार काटो, दू ठो बिटिया पैदा कइके सोचत यहाँ कि हम बहुत दिल जीते हैं, तो दिल ना है। अब जाई घरे देखी का हाल समाचार है। हमार नाती रोवत होए, कोई खेलवैया ना होए, यही बिना गए रहे आमे के बगिया पक्का बिना। मन नाय लाग, भागी आए। अक्को गिरते नाय रहा, रतिये के चोरवे हिलवाए लेत है कुल। आपे सब बतावें, बिना नाती नतेरुआ के कुल वंश आगे बढ़त है? नाई बढ़त। आपो सब खिया ई माना जात होए, हमहू मानी थे, लेकिन हमरे बड़के बेटउआ कहा थे कि हमरे बिटिवे बेटउआ समान है, हम कैसे तुका समान मान ली? हम नाई मानी। हम तो यह मानी थे कि जब भगवान बेटवा दिए तब जाना कुल वंश आगे बढ़ा, नाई नाई बढ़ा। एक जने का राम दिहे हैं आपन, उन्हीं का देख देख जीवे। अब एक जने का नाई है तो का करे? बिटियन का बियाह देबे, कहती रही हिस्सा देब अपने बिटियन का, देखा अब देवाई था हिस्सा। अब इनके करनी न बिगाड़न तब कहिए। आप सब वीडियो में बना रहें, वीडियो देखत रहें तब देखिए। ए बूढ़ा पाउडर लगाइ ल्या, अब ना आए जवानी। ए बूढ़ा पाउडर लगाइ ल्या, अब ना आए जवानी। कित्ता पानी? इत्ता पानी। कित्ता पानी? इत्ता पानी। अरे बिटिया लोगे, खेलबे करबू सबेरे से उठ के कि पढ़बो लिखब करबू? तोरे सबका कहित है ना कि पढ़ी लिख ल्या और जा चली जा स्कूले का टाइम होता है। सबेरे न उठू तोरे सबे कित्ता पानी इत्ता पानी खेले लागू। हमार मूड़ न जानी काहे चकरात है। ए मम्मी, अबहीं थोड़ के खेल लेई तब जाबे। अबहीं तो टाइमियो ना रहे बा, हमार सबके सब काम पूरा है और कुल यादो कइले ही। और मम्मी हो, तू टेंशन ना ल्या, अब की तो पहली रैंक आए क्लासे में। हमें अपने बिटियन पर पूरा भरोसा है, हमें टेंशन नाहीं है। टेंशन ऊ करे जेके लड़के बच्चे ना पढ़त हुए। हमार बिटिया तो रात दिन पढ़त ही, थोड़ बहुत खेल ली तो खेल ली। हमरे बिटियन के पास मोबाइल फोनो तो नाहीं ना कि जवन देखिए ना हमरे पास है। यही लिए हम विश्वास नहीं कि हमार बिटिया पढ़त लिखत यहाँ। अबहीं तक ढेर ढेर नंबर लाई, आगे लइहैं। और नंबर लाए बहादुरी ना है ना बिटिया, नॉलेजो होए के चाही, जानकारी होए के चाही। मम्मी, तू केहू से हमार ना इंटरव्यू लेवाए ला, फिर पता चल जाए कि हम अपने पढ़ाई के हिसाब से कितना ज्ञान रखी थी। ए भगवान, हमार मुड़वा बहुत चकरात है, का यस होइगा है हमका। हे भगवान, का होइगा अम्मा? बोलत बोलत उदास काहे को होइगा? हाँ मम्मी, का होइगा? का होइगा मम्मी? अरे रिंकिया, मम्मी के तो उल्टी होला। दौड़ चल, पापा को बुला के लेके आई, मम्मी का ले जाके दवाई ले आवे। का होइगा मम्मी? तू टेंशन न ला, हम पापा का लेके आई थी। हमरे सब ना खेलब मम्मी, आज के बाद हमरे सब सिर्फ पढ़बे। अरे भगवान, हमरे काहे उल्टिया होती है? का बात होइगा? अब के तो हमें कुछ गड़बड़े लागत है। हाँ, नहीं तो अब तो बिटियो बेटो बड़ी बड़ी होइ गई, अब लड़का बच्चा का करबे? एक ठो बेटउए का रहा ख्वाहिश, पता नहीं माता रानी सुनिन लिहे होए। का करी हम, अपने रिंकी के पापा से कैसे बताई? हैं, कैसे बतउबे? शर्म लागत है हमरे तो। अब ढेर दिन होइ गया, अब उमर ही होइ गया, अब लड़का बच्चा पैदा करे का। देखा पापा, मम्मी के बहुत उल्टी होती है। देखा, लेके जा मम्मी का दवाई लेके आ। हमार मम्मी बहुत बीमार होइ गई पापा। हाँ पापा, मम्मी का संभाला, मम्मी के उल्टी होइ गया। हमें लागत है मम्मी ना सबेरे से गर्मी में रसोई में रोटी वोटी बनावत रही, वह से आज चक्कर आवत है। अरे बिटिया, तोहरे सब ना परेशान हुआ, हम तोहरे मम्मी का देखी थी। कहो मलकिन, का होइगा? ए जी, का बताई तुहका, अब तुहसे का कही, कैसे कही? ए बिटिया लोग, तू सब जा हियाँ से। अबे हम तोरे मम्मी का लइके डॉक्टर के हियाँ जाते। जा खेलत जा, ना स्कूल के टाइम भय हो तो जा स्कूले। ठीक है पापा, हम चली जाबे, लेकिन मम्मी का जरूर दवाई लाई के दे दे, हम सब जात ही। हाँ, अब बतावा का कहत रहो, बिटिया गई। ए जी, का बताई, कौनो तू नादान है, तुहे नाहीं समझ में आवत है कि तू का किहे हा तो का होए। हमें तो लागत है कि माता रानी सुनि लिही हमार तोहार दुआ। हाँ, और हम बहुत खुश हई जी। आजे तोहरे लिए हम खाए के खूब ढेर सारा सामान लाई के रख देबे। अपने हेल्थ के ध्यान द्या। और रही बात उल्टी पलटी, तो कुछ दिन तो होबे करे, नाहीं चलियो एक दिन देखाए हुए। देखा, बहुत सावधानी बरते के जरूरत यह है। कौनो अंट संट चीज खायू ना, और ना ही कौनो भारी भरकम चीज उठायू। पहिले के देह ना रहि गए, अब थोड़ा शरीर पुरान होइ गया है। समझत ही ना हम का कहा चाहत ही? हाँ जी, हम पूरे समझत ही। हाँ, अब बुढ़ौती के शरीर रहि गए, अब जवानी के शरीर थोड़ा बाटे। हाँ, नहीं तो। अरे, तू कभो न बुढ़ाबू, हमें पता है, ऐसा कुछ नाहीं ना। हे भगवान, हे माता रानी, जो हमें तू बेटवा दे देबू, तो तोहरे दर्शने का आइबे महारानी। चला, माता रानी तोहार इच्छा पूरी करें। हो सकत है इतना दिन ताना मेहना सहे के बाद महारानी हमार सुनिन लेहे होए। बनवारी बेटवा, ए बेटवा, यही खड़े मुँह मा मुँह डारे मेहरात रहबे मेहरारू से कि खेते बारी का जाबे, हमरे नाई समझ मा आउते। देखा तहा, सबके बेरन उखरे लाग और धान रोपा जाए लाग, लेकिन हमरे अबहीं कौनो नामो निशान नाई ना। खेती तोहरे जिम्मे काव है, वका मारत हा सत्यानाश कइ डारत हा। जब देखा जब मेहरारू के लगे आए के खड़े बतलाते देखात है तू हमें। न जानी कावी मेहरारू दई देहे बा, दू ठू बिटिया पैदा कइके। तोहार मरे के बाद केहू नाव लिए वाला नाई दिहिस, अक ठू हमरे घरे का वंश नाई दिहिस। अरे अम्मा, ई कैसी बात करत यहा? अबे तक वंश नाई दिहिस ना, तो देखा, अब बहुत जल्दी वंश दे। हमार बात समझे के कोशिश करा। और रही बात अम्मा, तू ई बात काहे कहत हू? भैयो तुहका वह दिन डांटे रहा है, और आज हमहू यह समझावत ही कि बिटिये का वंश नाय होती। अरे, ओनहू के नाम के पीछे तो बाप के नाम लिखा जात है, ऐसी बात नाय ना। अब देखत यह उल्टी हुअत यह तोहरे पतोहू के, भगवान चाहिए तो तोहार यह इच्छा पूरी हो जाए। का मटकी के फिर लड़का बच्चा है? अरे, एका तो हम इतना परेशान कइके यही बात के लिए राखत रहन है कि एकरे लड़का बच्चा कैसे हो जाए। माता रानी, ई काव कइ दिहु तू? अब हम केका ताना मेहना मारब? हैं, नहीं तो हमार नाव चला भर के कुतिवा रहबे भा है। काव कहे है? अब ये उम्र में इनके लड़का होइए, बिटिया सज्ञान सज्ञान होती हैं। अगर फिर बिटिया होइगे तो दुई बिटिया का तू कहाँ से खेती बाड़ी से निपटउबे, बियाह गमन करबे? तिसरकी होइगे तब का करबे? मने हमरे बेटौना के एकदम गाड़ी में देवा चाहत यहाँ ये। ए माई, तय काहे टेंशन लेत है? तय का बियाह गमन करे के है? बियाह गमन हम करबे, हमें कौनो चिंता ही नाई है। तय कौने बात के चिंता लेत है? और दूसर बात माई, अगर बेटउए होइगा तो तोहर इच्छा तो पूर हो जाए कि हमरे भी एक ठो बेटवा है, हैं? हमरो मेहररुआ तो तोहरे घर का चिराग दिहिस। अच्छा तो ठीक है, जब तोहार मर्जी है, दूनो परानी के हम कइन का सकी थी। जा, खेते जा, भिया ना खड़े देखा। आ तुहू चला, काम करा, बाल्टी भरी धरी है पानी के नलका पा, ओका उठा के लइके आवा, आ पीढ़ा पानी धरा खाई। अच्छा माई, हम जात ही खेते का। वह मर्द हैं, उनका नाय जानी पर, तुहे नाय जानी पड़ते। कौनो हमरे घर का खेतवा बरिया बेचाइन डरवे लागी है। दुई बिटिया कम बियान रहू, जौन तीसरा पैदा करे के सोच लिहू, हैं? तोहरे होए बिटिवे, ये भूल में ना रहा दूनो परानी कि बेटवा होए, तोहार नार बिटिया वाला है, समझू? का जेठानी जी के लड़का होए वाला है? ये भगवान, बिटिया 13-13, 14-14 साल के हुआ थी, इनके शरम ही नाय ना। और हे भगवान, अगर इनके बिटिया ना बेटवा होएगा, तो हमरे बेटउआ का हमार कदरिये खतम हो जाए। एक ठो जौन बेटौना पैदा कइके दिहे रहन, वही की वजह से तो हमार ससुरे में कदर रही हमार बूढ़ा, वही की वजह से हमें टहल वहल नाई करे देत रही, हमारी पूजा करत रही। अब अगर अब्बे इनहू के बेटउआ होइगा, तब हमार का होए? ना हमरे बेटउए के कदरिया होए। कौनो न कौनो मेर ई लड़िका नाय होए दे कहा। चली, बूढ़ा का पलझाई हम। जात ही अम्मा, लेकिन हम बाल्टी उठाए के ना धरबे, वजन उठावे का रोके हैं रिंकिया के पापा। ना रखबू तो रिंकिया के पापा से कहि द्या रखे, और के रखे? या तू करे या तोहार मर्द करे। वह तो खेते चला गए सासू अम्मा, एका तो तू छोटकी से कह सकत हू। नहीं, नहीं, छोटकी ना उठाए। छोटकी का तुम्हें पता है ना कि नान भर के लड़िका दूध पियत है, नाती हमार, तो छोटकी अब्बे उठावे पानी भर के बाल्टी, कहूँ नाप वाप उखड़ जाए, फिर बीमार हो जाए तो हमरे नाती का दूधे बिना तरसनी हो जाए। और तू अब्बे बेटवा नाय होवाए देती है, समझियो कि नाय? जाए के उठाए के धर, जवन हुए खोए तवन हुए। और बेटवा के ख्वाब देखब भुलाए जा, बेटवा तोहरे न हुए, चाहे जवन हो जाए। आ एक बात और कहि दी बड़की जिज्जी, तोहरे बेटवा होब मुश्किल है, अगर तोहरे बेटवा होइगा तो जाना हमरे गदवरी पर बार जामिगा। अब बेटवा हुए और चाहे बिटिया हुए, ओमा केहू बाझा नाय बाटे। हैं, नहीं तो जौन माता रानी का दिए के होए, उ दे। जैसे दुई बिटियन का अपने अमीरी गरीबी पालत ही, ऐसे कैसे उनहू का पाल लेबे। सासू अम्मा, ई का होत है? अगर जेठानी जी के और एक आध बिटिया होइ गई, और मने मान ले जुड़वा बिटिया होइ गई, तब का होए? हैं? और का तुम्हें लागत है कि जेठानी जी के बेटवा होए? वह तो हमहू सोच सोच परेशान ही है, कहूँ जुड़वा बिटिया सिटिया पैदा कई के धई दीस, हमरे बेटवा के एक एक बार बिकाए जाए, लेकिन ओका भवानी काटे के कहा, मेहरारू के प्यार में पागल भा बाटे। अब हमहिन का कुछ दाय उपाय करे के पड़े। ये सासू अम्मा, एक बात कही, एक ठो दवाई आवत है, कहा हम मंगाई के दूधे में घोर के दई द्या, लड़कवा गिर जाए। तै मंगाऊ दवाई, देखी थे केतने का है, चाहे 1000, चाहे 2000, चाहे 4000, जितने के मन कहे उतने के आवे। हम उ पैसा दिए का तैयार यही, हम एका फिर से अब पैदा ना हुए दियब, एका हम सौरी ना बैठे दियब अब, है नहीं तो। ठीक है सासू अम्मा, अब हम नेट पर सर्च कइके ऑनलाइन ऑर्डर कइ देब, लेकिन कानो कान खबर ना हुए, ना वे दूधवे न पीहें। हाँ, हाँ, ठीक है, जाते ही हम दुआरे सुखवन पाती फैलावा है, तू दवाई मंगावा, हम पैसा तुम्हें देब, कैश ऑन डिलीवरी कइ दहू। ठीक है सासू अम्मा, हम कइ देबे। इहे सही मौका है सासू अम्मा से 1000-2000 वसूले के और दूसरे बड़की जीजी के लड़का गिरावल दवाई मंगावे के। दवाइया तो कुल 500-600 के आए, लेकिन हम मंगाई देबे, बताई देब 3500 के। बुढ़ंचा कौन सा पढ़ी लिखी हैं, और हमरे अलावा केहू का देखौबो न करिहें ओकर पर्चा वर्चा। कैसे ही हमरे दुइ जनी के बीच के मामला है, आप सब देखत चले का मामला होत है। बहुत परेशान होइ गए ही। हैं, हमार बड़की पतवा दू दू ठो बिटिया होवाए दीस, आ एक के कमवैया हमरे छोटका बेटवा है, वो अपने लड़का के करे कि इनके बिटियन के बियाह गवन करे। बड़कनू तो हमरे खेती बाड़ी करत है, कौनो काम ही के ना आया है। हैं, नहीं तो हम इनका लड़का हुए न दिए, चाहे जवन होए। हमार पतवा मंगाए बा छोटकई दवाई, इनका खवाए के दम ले। ए सास अम्मा, दवैया 3500 के आवत है। 3500 ना, चाहे 5000 के आवे, तू का कहे ऑर्डर करा, हम पैसा देब, तुम्हें भरोसा नाई है, जाए के ले आवा। अरे हम मंगाए लिहे ही, रुपयवा जाई निकाल के दे दी तोहरे बक्सिया में से का? हाँ, हाँ, जा, और ले आवा और दूधे में घोर के ले आवा, हम उनका मटका गलाए के देइत है। चली भैया मोरे, 3000 अपने बक्सिन धरी, 500 के कुल दवाई है। बुढ़ंचा एक तीर से दुई निशाना मारत ही हम। बुढ़ंचा घायल होइए, बड़की जिज्जियो, उनका लड़का गिरे, हमरे लड़का का राज बना रहे हमार, और बूढ़ा के रुपया आ जाए हमरे लगे। ए अम्मा, ले जाई इनका तनी के दवाई पाती देवाए दे, उल्टी नाय रुकत यह है, हर घड़ी मोड़ घूमत रहत है, काम बूत नाय कर पावत यहाँ। तनी दवाइया देवाए देबे तो खाए पिए लगिहैं और थोड़ा लड़कवो का आराम रहे और घर के टहलियो धीरे धीरे कर लिहैं। ये बेटा। बेटवा नुआखे के लड़िका यही नाई पैदा करती हैं, हमरे सबके लड़िका भए हैं। तुहें दवाई लावे जाए के जरूरत नाई ना, हम एक जड़ी बूटी मंगाए ही, वाका दूधे मा मिलाए के हम दई देबे, पी लेंगे, उल्टी बंद होइ जाए, वह तारीख से उल्टी होए ना। रही बात, तुका ज्यादा इंटरफेयर करे के जरूरत ही नाई है। हम बैठी ही ना, अब हमें का नाई खुशी है कि हमरे पतोहिया के जान भगवान बेटवा दे दे। हम थोड़ा कम खुश हो पावत ही, दोनों सोचत ही कहूँ बिटिया होइ गया, बिटिया में जुड़वा होइ गया तो। हाँ तो ठीक है अम्मा, जब तू दवैया मंगाए हा तो हम का करे लेके जाबे? हम जानी तू ना मंगाए हा, कौनो बात ही नाई ना। तू देखा, यह सोच के तू खुश हो सकत हू कि जुड़वा बेटवो तो हो सकत है या एक्के बेटवा हो सकत है। तू गलते काहे सोचत हू हरदम? ई बूढ़ पुरनिया का दिमाग है, ई बरवा घामे मा नाई सफेद भा, उमिर से भा, समझे कि ना? अब तू जा, बकवास बंद करा। हम मंगाए ही, अबे छोटकई का बुलाई थी, दवाई लेके आवत है। छोटका, ए छोटका, लाओ दूधवा दे जा, बड़का के तबीयत नाई ठीक है। देखा तोहार जेठानी इतना करत ही रही, अब ओके दिन तनी खराब चलत है तो करा। अब हमहू का ई आशा होइ गया है कि जानो बेटउआ होइन जाए। अरे, ये तो कभो हमें मांगे पर पानी नाई देती, आज बिना बूढ़ा के कहे दूध कैसे लेके आवती हैं? जरूर ये दूध हमरे ताईं लेके आवती हैं, कुछ ना कुछ ये चाल चले हुइहैं। हम अब एक दूध तो ना पियब, चाहे हमें बिट्टी के पापा मारिन डारें। ले अम्मा, ले आए जेठानी जी के लिए दूधवा। ले आओ, लाओ द्या। और सुना, जेठानी के सेवा कियो, जनम पार में कहूँ हो सकत है बेटउआ टउआ दई दिए, हैं? तो तोहार बेटउआ दुई भाई होइ जाए। एक लकड़ी कौनो लकड़ी ना होत है, दो तीन मिल के बीच में एक्का जने तो, हाँ, तो दे सेवा करा। बड़का, ले आई दूध पी ले, एका पिए से तोहार उल्टी उल्टी ठीक होइ जाए। ले तो अम्मा मंगाई दी दूध दवाई मिलाई के, पिया एका। ए जी, हम कौनो दूध वाला दवाई ना पीबे। हाँ, हमें नाय मन कहत, हम दूधे कोरी लख नाय पावत ही, हम ठीक नाय ही, हम ना पीबे। अब नखरा ना बहा घारा, अतरा रुपया लगाए के छोटकी आर्डर किहिस, ओके आर्डर बेकार जाए। ले पिया, डरा ना, कुछु ना आया है, सब ठीक है। ओका पी लेबू तो तबीयत तोहार ठीक होइ जाए। ए जी, तुसे कैसे कह दे कि तोहार भैया और तोहार महतारी हमें देखा नाहीं चाहती। का कही, कुछ ना कहबे, लेकिन हम ई दूध पियब ना जी, चाहे हमें मारिन डारा। ए जी, हम ना पीबे ई दूध, बस। अरे जेठानी जी, जब भैया पेटवा में रहा है, हमहू का यह दवैया मिलाए मिलाए अम्मा दूधवा दी, तब उल्टिया बंद भय है। पी ल्या। ए, सुनत यहाँ ना? हम तुमसे कई बार कहन, हम दूध ना पीबे, हमें दवाई ना चाहिए, हम जैसे ठीक हो पाओ वैसे हो ले, समझत है ना बात का? अम्मा हो के ना मन कहत है, रहाई दे, दूधवा से उल्टिया और ओकर डर लागत है होए, गोलिये दे दे, वैसे खाए ली। कौनो चीज के दाय उपाय करई न देई है। यह है, जौन तू कहा तोरे मेहरारू कोई देख रेख ना करे, अपने मेहरारू देख ला कि का देख रेख करी इनके हम, हैं? इनके कौन देख रेख करी जब इनके ई दशा है तो? अच्छा, तो ई दूध यहीं धरे रहा, हम जाई थे समझाए बुझाए के ले आउबे। देखियो, नाय पीस, अतनी ढीठ मेहरारू है कि पूछा ना, रुपया पैसा कुल खराब हो गया। अरे अम्मा, हम तो ई परेशानी है कि इनका एका कौन ठसा का है, ना पीहे तो बात कैसे बने? दूध, नाम, नाम, नाम। अरे यहाँ अम्मा, भैया पी ली दूधवा, भैया पी ली। ई काव किहा हमार लाल, ई काव किहा? अरे यहाँ मोरी माई, हमार भैया पी ली दूधवा, वो हम दवाई मिलाए रहे लड़के गिरे, हमरे भैया पता ना का। ए माँ, का मिलाए रहू दादी तू? हमार मूड़ बहुत घूमत है। आय हमार बच्चा, हमार बड़की मम्मी के दवाई मिलाई रही, तू काहे पी ले हा? दुल्हनिया, तै भैया का देख, हम जल्दी जाई डॉक्टर का बुला के लेके आई और पूछ के आई, लेके आई डॉक्टर। भैया बाबू लोग, देखा, हम दूसरे खातिर गड़हा खोदे गए रहन, अपुए में गड़हा में गिर पड़े। हाँ, हम अपने जेठानी के लड़का गिरावा चाहत रहन, हमार लड़का खुद दूध पी के परेशान है। यही लिए जिंदगी में केहू के लिए आप सब गड़हा ना खोदिए, ना हमार वाली दशा हुए। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। जब केहू के लिए गलत करत, भगवान तोहरे साथे गलत करत, उ बच जात है। केहू निश्छल के साथे छल ना करे चाहिए।